चलो दादा, गुठला के घर नच्चराइ गए, बस दुइ घर आतर गुठला के घर। गुठला के घर नच्चराए तो गए बड़की जीजी, लेकिन जियरा ऐसे धकर पकर हुअत बाटे। कान काहे अंदरवा से ऐसे धई के खुरचत बाटे। हमरो ऐसे अंदरवा से हुअत बा बड़की जीजी, जैसे अब्बा करेजवा निकरि जाई। गुठला के बिदाई हमरे सबके बड़ा भारी परत है। वही ठाई चंपा बसंती दीदी जब अपने घरा जात ही त हौसला हुअत है, लेकिन जब गुठला अपने घरा जात ही त जैसे का उजरि जात है संसारवा में हमरे सबका। तोहरे दुनो जनी का लागत बा, हमार जियरा नाई हुअत बा? हमरो जियरा हुअत बा, लेकिन जवन करित बा तवन हम अपने गुठला के भलाई के लिए करित बा। ललका दखिनहा, हमरो करेजवा ऐसे धई के मिमुअरत बाटे। निमिया के डढ़िया काटायो जिन भौजी, निमिया चिरैया के बसेर हो। निमिया के डढ़िया काटायो जिन जीजी, निमिया चिरैया के बसेर हो। निमिया के डढ़िया काटायो जिन भौजी, निमिया चिरैया के बसेर हो। कटि जइहैं डढ़िया तो उड़ि जइहैं चिरई, रहि जइहैं निमिया अकेल हो। कटि जइहैं डढ़िया तो उड़ि जइहैं चिरई, रहि जइहैं निमिया अकेल हो। कटि जइहैं डढ़िया तो उड़ि जइहैं चिरई, रहि जइहैं निमिया अकेल हो। कटि जइहैं डढ़िया तो उड़ि जइहैं चिरई, रहि जइहैं निमिया अकेल हो। बेटी गरभ जनी मत बोलो ननदी, बेटी पराई धन होई हो। छूटि जइहैं भैया भतीजा जिन ननदी, उड़ि जइहैं चिरई अकेल हो। उड़ि जइहैं चिरई अकेल हो। बेटी पराई धन होई मोरी ननदी, बेटी अकेले घर जाई हो। बेटी अकेले घर जाई हो। बस करो गुठला, बस करो, अब ना कुछ गाओ बच्चा हमार, हमार करेजवा वैसे बरत बा। अब हम ठेलवा खींच नाई पाइब, नाई तो अब मुड़ाई लियब ठेलवा। लेकिन बहुत कुछ सोच के लइके चले हम तुहें हमारी गुठला। आपन हिम्मतिया ना हारो बहिनी, ससुरे रहो, अच्छे अच्छे करो खाओ, तोहरे जिंदगिया में बहार आवे, माता रानी तोहर दुख तकलीफ हमरन के दई दिए, तू सुखी रहो, तोहर संसार आबाद रहे गुठला। इहे आशीर्वाद हमरे सबके मुँह से निकरत बाटे। चलो गुठला चलो, तुहें छोड़े नाई दिया जात बाटे, खाली ससुरे करा जात बाटे, ताकि तोहार किस्मतिया केहू खराब न कह सके, नीक चाहे बेकार, तुहें ससुरे रहे के बा गुठला। हाँ गुठला बहिनी, ना जानो कि भौजी लोग तुहें छोड़ दिहे बाटी, आना पठवा जाई, आवा जावा जाई दुखे सुखे। हाँ, ई ना सोचो कि तोहरे लिए केहू हइये नाई बाटे। केहू साथ दिए या ना दिए गुठला बहिनी, हमरे तीनों देवरान जेठान हमेशा तोहरे साथे रहब, तू तनको चिंता फिकिर ना किहू। हाँ, आधी रात पछिलहरा जब तुहें काम लागी, हमरे भौजाइन के लगे फोन कई दिहो, हमरे सब हाजिर होई जाब। ठीक है गुठला? चलो अच्छा, चला जात बाटे अब। चलो, गुठला के मोहारे पहुँच गवा गए। अब ललका दखिनहा उतारो गुठला का, दिया गो नीचे उतारो, हम ठेला लइके ओत्ते जाई खड़ियाई के आइत बाटे। ठीक बा बड़की जीजी। ए छोटू, छोटू, अरे छोटू निकलो घरा में से, देखा हम केका लइके आए बाटे। ई देखा दादा, हमरे मोहारे तक गुठली के लइके चली आई। रहि जा, रहि जा, बहुत नीक किही। अब करनी बनाइत बाटे, जैसे घरा जाई के इज्जतिया उतारे रहन, वैसे यहूँ उतार लीत बाटे। नमस्ते अम्मा। नमस्ते छोटू के अम्मा। पैलगी किहा बाद मा। ई बता तोहरे सब जनी का करे खरती और केका लइके हमरे घरे आए बाटिउ? आए? तोहरे सबके यत्ता त हिम्मत कि हमरे घरे लइके चली आयु निर्बंसिनिया के? आए? के कहे रहा लइके आवे के, हमरे चौखटा पे ओकर गोड़ रखे का? तोहरन के हिम्मत के दांज दिए के परी। अरे दुई चुरकाहा बूढ़ा, एतना बढ़िया खुशखबरी पायु, एतना बढ़िया ई मौके तोहरे पतोहे के लइके आयन, और तू खुश हुए के बजाय गुस्सा हुअत बाटिउ, हैं? हमरन के एहसान माना एहसान कि अपने भाड़ा केरावा से तहार पतोह तोहरे घरे ले आयन। अच्छा, तो सारा खेल का किरदार वाली तू हो, सारा खेलवा तू ही खेलिउ है। अब हम समझेन कि भला ललकी दखिनहिया कैसे हिम्मत परी हमरे घरे गुठली के लइके आवे के। एमन मोटकी खात है मोटकी, जवन कहियो तवन कहियो, हमार अतुआ पतुआ हुए नाई गुठली गुठला, ओका लइके अपने घरे जाओ, कूड़ा करकट, हमरे घरे कूड़ा करकट के जरूरत नाई बाटे। ज्यादा बोलबू ना बूढ़ा, त भुलाए जाब कि तू पुरनिया हयू। और ज्यादा कुछ कहियो जो हमरे गुठली के बारे में, त यह जबनिया जौन तहार चलत बा कतर कतर ना, उहे जबनिया राखी लगाई के हींच लियब। तुहे हमार नंदिया कूड़ा करकट नजरे आवत बाटी। अरे शुक्र करो कि उ हमार नंद हुए और तोहरे घर के पतुआ हुए, नाई तो जानत हियो, अगर ओकरे बारे में केहू कुछ कहत ना, तो एकर हम गोड़वा हथवा तूर के बैठाई देत। बस इहे जान लियो। कहाँ बा छोटुआ? छोटुआ मेहर बसवा भड़ुआवा के निकारो घरा में से, ओसे हम बात करबे, तुहसे नाई। जवन हमरे नंदिया के प्यार मोहब्बत कई के, अपने प्यार के जाल में फंसाई के हमरे नंद के जिंदगी बर्बाद कई दी। छोटुआ के बुलाओ, छोटुआ के, भड़ुआवा के। कहत रहन भौजी हमें ना लइके चलो, यह घर में हमार बसर नाई बाटे, हमरे वजह से तोहरा तीनों जनी बेइज्जत हुअन जात बाटियो भौजी हो। गुठला बहिनी, तू मन उदास तनको किहियो ना, जानियो, लइके आए हन जैसे तैसे हक से रहो, करो, खाओ, जवन मन करे तवन बनाओ, चुनाओ। तोहार एमन घर में बहुत दावा बाटे, बियाह के तुहे लइके आए बाटे, वैसे भगाए के नाई, जानी तोहार घर दुआर हुए, जाओ बैग उठाओ और घर मा जाओ, यहाँ दुआरवा काहे तू बैठी बाटियो? खबरदार जो हमरे चौखटी पे गोड़ रखी गुठला, जानियो, आ तू हमरे छोटुआ का करबू? हमार छोटुआ गए बाटे, कारड बाटे अपने शादी के। हाँ, अगले हफ्ता में हमरे छोटुआ के गोद भराई बाटे, सगाई बाटे, आ चट मंगनी पट बियाह बाटे, जानियो। तोहरो सबके पतरी चाटे क होई त चली आयो, आ साथ में ई गुठलियो के पतरी चटाई जायो। बड़की जीजी, हमार पारा बहुत तेज के गरम हुअत बाटे। अब्बे देख लियो, अब्बे देख लियो, इहे दोनों चुरकिया जौन इनके बाय नाई, अब्बे पकड़ के झलुआ झूलब झलुआ, नाई सीध कायदे से कह दे हमरे गुठली के अंदर लेके जाए कोठरी मा। छोटुआ दहिजरक पूते के हिम्मत देखो, दूसर बियाह करत बाटे। उनके दूसर बियाह नाई, हम दूसर उनके जनमवे कह देब जनमवे, जो हमरे गुठली साथे अत्याचार अंधियर किहिन ता। बूढ़ा अबहिन कहित बाटे, मानी जाओ, हमरे गुठली के इज्जत से अपने घर में लेके जाओ और सीध कायदे से जैसे सब पतोह राखत है, वैसे राख लियो। नाई तो जान लियो कि तोहार कवन कवन दशा हमरे सब करब ना, भुलाए जाब कि तू हमरे गुठली के सास हो। एका जान लियो, जो हमरे तीनों देवरान जेठान उतरी आएन अपने पे, तो जान लियो कि तोहार करनी बन जाई करनी। हमरे दुआरे पे आई के और हमही का धमकी दियत बाटियो, हैं? कवने खेते के बेथुआ हो तोहरे सब जनी, कवने खेते के उखाड़ के फेंक दिए। जानियो, हमें धमकी वमकी दिहो भर ना, तोहरे ऐसा हम तीन चार जनी का ना अपने कानी अंगुरिया से, अपने कानी अंगुरिया से हम देख लिए थे। जानियो, निकरत जा हमरे घर से, निकरत जायो। और रही बात गुठली के, गुठली के लइके जायो, हमरे घरे नाई रही वही गुठली। का बोलत बाटियो बड़की जीजी? अब खड़े खड़े तमाशा ना देखो, अब जवन करे के तवन कई के छोड़ो। हाँ तो लाग जा ना, लाग जा, स्टार्ट हो। झुलाओ हमें यही बुढ़िया के ऊपरा से सनन मनन, खूब झलुआ आज झूलब बैठ के यही बुढ़िया के ऊपरा। झुलाई था बड़की जीजी, झुलाई था, चुरकिया पकड़े दिया दुगना। झलुआ झूला बड़की जीजी, जब तक बुढ़िया ना मरी जाए। अरे भौजी लोग, ई काव करत बाटी हमरे बूढ़ा के संगरिया? अरे भौजी, हमार बूढ़ा चली जइहैं, उतर जा हमरे भौजी। अरे भौजी, हमरे बूढ़ा के ऊपरा से उतर जा। भैया, बाबू, दीदी लोग, अगला भाग नेक्स्ट वीडियो में देखियो।